मोरी माई हो, वाह देखा, दखिनाही गोबर ओबर पाथ ही लिहिसी। कहो हे कल्लू क माई, बड़े सबेरे ऐसे ती गोबर ओबर पाथ ही लिया थिउ। कहाँ बहिनी, एक्को दिन गोबर ही नाहीं पाथत रहिउ, कुल फेंक दियत रहिउ घुरवा मा। अब कैसे बहिनी, अब दूनो टेमिया गोबर पाथत हू, एक दाईं सबेरवा लाई के पाथत हू, एक दाईं संझवा के लाई जाए के पाथत हू, का बात बा? अरे ललका बहिनी, तुहैं नाहीं पता बा का? सिलेंडर बंद होइ गवा बा, सिलेंडर ही नाहीं मिलत बा बहिनी। जहाँ मिलता बा ललका बहिनी, दादा का मुअल 1500 रुपया एक सिलेंडर के भरवाई। अरे हमरी माई, 1000 जुहातै नाहीं रहा मनई के, अब 1500 रुपया कहाँ से जुहाए? अब भगतू ललका जीजी, ऐसे ती इतनी लूट मची बा गैसिया का, इतनी लूट मची बा ना कि 2-2 हजार दिए तैयार हैं सब, 2000 में गैसिया मिल जाए तो लइ आई हैं। हाँ, अब भगतू बहिनी, इतना महंग गैस के भरवाए पाए? वह जेकरे लगे सरकारी नौकरी होए बहिनी, सरकार रुपया जेकर दियत होए, वह लइ पाए, वह भरवाए पाए 1500 रुपया सिलेंडर के। और हमरे तोहरे इतनी रुपया कहाँ बा बहिनी कि 1500 रुपया दइ के सिलेंडर भरवावा जाए? उहै तो ललका जीजी, 1500 रुपया एक सिलेंडर के। यही के मारे ललका जीजी, हम अपने भैंसी के एक्को तिनका गोबर हम वेस्ट नाहीं होए दीत। जैसे हगे तैसे तुरंत उठाए के तसला में भरी थी। यह जान लिया, एक तसला गोबर सबेरे लाए के पाथी थी और एक तसला गोबर संझा के। अरे दखिनहा बहिनी, कंडिया पाथ लेबू तब तो तोहर व्यवस्था होइ जाए। बढ़िया लकड़ी कंडी बार के चूल्हा पे खाना बनाई आराम से। हमरे तो बहिनी गोरुआ ही नाहीं है एक्को। काहे ललका जीजी, तोहरे तो एक गाय रही, अब बछियवो रही मजे का। अरे दखिनहा बहिनी, गइया तो रहबे किहिन, लेकिन गइया के बांधे के ताईं सरियवा नाहीं रही। मड़ैया तब हमार बुढ़ऊ छाए नाहीं रहे, तब बगलिया जौन पंडिताइन हइन, पंडिताइन के हम गइया बांधती रहन। एक महीना ले बहिनी बांधे न गइया पंडिताइन के सरिया में, तब के हम कहन भागा, वैसे कुल चीज में ताना मारा करत हिन, अब कहियो पंडिताइन ताना साना मार दिए, कुल इज्जत मिल जाए पानी में। हाँ, तो का किहू ललका जीजी, गइया बछियवा? गइयो रही, बछियवो रही। अपने नैहरवा पठाई दिहू का? कि तोहर नंदिया उठाई ले गए? नैहरे हमरे वैसे मारे गाय भैंस के है बहिनी, का करे नैहरे भेजवाऊ? हमरे बड़की भौजी के एक गाय बा, एक बछिया बा। हमरे मझिलकी भौजी के दुई भैंस, दुई बछिया और गाय। अब बहिनी गाय बा, बछिया बा, कुल बाटिन। हमरे छोटकी भौजी के दुई पड़िया हइन, एक ठो बहिनी तिनची बड़वार भई बा, दुई दांत निकरा बा ओकरे, आ एक ठो बहिनी छोट के बाटे, लिहिन बहिनी 4-6 रोज हुअत बाय। अच्छा समझ गया ललका जीजी, तोहार नंदिये बड़ी लालची हइन। हमका लागत बा तोहार नंदिये लइ गए तोहार गइया बछियावा। नाही दखिनहा बहिनी, नंदिया नाहीं लइ गए बा हमार गइया। गइया हम गौशाला में भेज दिहन, गइयो भेज दिहन बहिनी, बछियावो भेज दिहन। काहे का बहिनी गौशाला में भेज दिहू? हमका दइ दिहे होतिउ। सेती देखत हउ एकदम खौखिरिया मची बाटे। जेकरे गोबर नाई ना, उ दूसरे खिया से गोबर लइ ले पाथत बाय। दइ दे होतू बहिनी, हमरे तीन ठो होइ जाते। अब कम से कम पूरा हरे कंडी बटुअरी लेते। गैसी फैसी तो भरोसा नाई ना। अरे दखिनहा बहिनी, हम खुदे पछतात हई गौशाला में भेज के आपन गइया बछियावा। होतिन त कम से कम हमहू पाथी लीत गोबरा। अब बहिनी जब सिलेंडर मिलबै न करे, तब कंडिये ले भरोसा बाई ना। उहे तो ललका जीजी, तू झूठे गौशाला में भेज दिहू गइया बछियावा आपन। रहत कम से कम दुई ठौरे के दुई खेप गोबर होत कि ना होत है? पाथ लेतू तो एक दुई भीटहुर तैयार कर लेतू अबहीं बरखा वाले। का करी दखिनहा बहिनी, हमरे मड़इये ना एक्को छाई रही, वही बांधे छोरे के मारा हम कहन कि लावा हटाई दी। अब दूसरे भरोसा का गाय भैंस पालाई। लेकिन अब तो बुढ़ऊ हमरे मड़इया छाई देहे हैं, सोचत रहे बहिनी होत गइया बछियावा तो हमरो दुई खेप गोबर निकलत, हमहू पाथी लीत, हमरो कंडिया होइ जात। ना बहिनी, केसे मांगइ जाब? केसे मांगबू बहिनी, जे पाथे अपनी ताई पाथे कि हुआँ तुहका दे? अरे दखिनहा बहिनी, कंडी पाथे आइ रही का? हाँ जीजी, कंडिये तो पाथे आइ रहन है। सुनत है जीजी, सिलेंडरवा बहुत महंग होइ गवा बा, और मिलतउ नाई ना। अरे दखिनहा बहिनी, कुछ पूछा ना, जब से बहिनी हम तो सुने हई हमार चुरकी सोटा होइ गई बाटे। बतावा बहिनी, सुनात बा 1500 रुपया एक सिलेंडर के। हाँ जीजी, सही सुने हयो, 1500 रुपया एक सिलेंडर के होइ गवा। वो जीजी मिलत नाई ना। अरे दा ललका बहिनी, का कहत यहा? आज हम अपने झिनकू के बप्पा का एकदम सबेरवा 4 बजे सिलेंडर लइके खदियार दिहन। हम कहन जा लाइन में लाग जा भी नौखाए, ना फिर भरी उठे सिलेंडर, ना फिर मिले उले ना। त का भा जीजी, भरवाइ लिहिन सिलेंडर बड़काऊ? मिला? तू तो कहबू ललका बहिनी, भिनौखा गवा बेचारू वैसे भूखे पियासे वहीं खड़ा रहे गाँव में। सबेरे गवा संझा होइ गे बहिनी, मुँह अंधियार होइ गे रहा, राती के लौटे, उहो खाली सिलेंडर लइके। 1500 रुपया दे बहिनी, नाई गैसिया मिलत ब्याय। ओ ही रे मोरी मैया, अब का होए जिज्जी? अब सिलेंडरवा ना मिले त खनवा कैसे बने? अरे ललका दखिनहा बहिनी, तोहरे सबके त एक एक ठो गरुआ बछरुआ है, तोहरे सब त कंडी उपरी पाथि लेबू, वसे काम चलाई लेबू। हमरे त बहिनी एक्को गरुआ ना आया है। लेकिन बड़की दीदी, एक भैंस रही तौ तोहरे परुइया गोबर ओबर पाथती रही हू। हाँ जीजी, हमहू देखत रहन, कहियो कहियो तू गोबरा पाथत रही, कहियो कहियो तोहार देवरनिया पाथती रही। का किहू भैंसिया जीजी? का करी ललका दखिनहा बहिनी, वही भैंसिया ताई हमरे घरे कचाइन होती रही रोज, हम हटवाई दिहन, बेची दिहन। अपने नैहरवा त पाए रहन है, हमरे भतीज भा रहा त काजर लगाए रहन त हमार भौजी दे रही हमका एक पड़िया, वह 2-3 साल खवायन है त भैंसिया भई रही, बच्चा दीस बहिनी, वही दूधे ताई जवन कचाइन हुए हमरे घरे। न केहू कोयर लावे जाए बहिनी, न गोबर पाथे जाए, और दूध खा, माठा घिउ खाए ताई सब आगे रहे। हमार दोनों देवरनिया बहिनी पटियाइती करती रहिन हमार, कहाँ इनके नैहरे भैंसी हुए, इनहीं खवावे, इनहीं चारा पानी लइके आवे, इनहीं गोबर बहावे। त हमरे रिस लाग बहिनी बेच दिहन। मने इहो कौनो अंधियरिया जीजी, दूध माठा खाए ताई त नाई सब जनी पटियाइती करती रहिन, और कोयरवा लावे ताई गोबर बहावे ताई पटियाइती करती रहिन। अरे बहिनी कुछ पूछा ना, दूध माठा घिउ पावे त केतना पावे, केतना भरी लिए अपने। कटोरा कटोरा बहिनी दही लइले बैठती रही एक एक जनी। कहे विश्वास न परे बहिनी, 5 लीटर के डिब्बा में घिउ बटोर के धरे रहन है। जाबू देखबू हमरे टाँड़ा पे आधा घिउ नाय बचा बा, कुल चोराए चोराए खाई लिही कुल मिली। बाबा इहे बोली त हुए हमरे घर में कचाहिन। यही कुल के मारा बहिनी हम भैंसिया बेच दिहन, हम कहन चला न रहे बांस और न बाजे बांसुरी। लेकिन जीजी अब नुकसानवो त तोहरे हुआ त बा। देखत हऊ गैस सिलेंडर एतना महंग होई गा बा, कंडी उपरी न रहे त केथू से खानवा बनावत जाबू? उहई तौ रे ललकी, इहे सोच सोच त हमार चुरकिए सोटा भई बाटे। वनहन भतार काटिन का काव बाटे, वनहन त छुट्टी पाई जइहें, कहिहें गैस नाई ना खनवे न बनाउब। अब हमरे भैंसिया नाई ना बहिनी कि हम गोबर पाथ के बटोर ली कंडी उपरी, कैसे खाना पीना बने अब? जानत है रे ललकी दखिनाही, ई कुल वनही योगी जी और मोदी जी करत हैं। हाँ, इनही दोनों जने गुन हुए, इनही सबके जाति नाई मिलत बा सिलेंडरवा। ए नाही बड़की दीदी, सुनात बा ई गैस सिलेंडरवा, डीजलवा और मट्टी के तेलवा, ई सब विदेश से आवत है, सऊदिया अरब से, अमेरिका, इंग्लैंड से। हाँ जीजी, इहे हमहू सुने रहन है। और जीजी, विदेश में ऐसे लड़ाई हुअत बाटे, बहुत घमासान मचा बा। जवन जवन बम दगत बा जीजी, एकदम ऐसे अगिया के लपटिया टीवी में देखावत रहे, भक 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 बरत रहा है। अब अथुआ से, प्लेन से, हवाई जहाज से, लेह लड़ाई, लेह लड़ाई, बहुत जोर युद्ध हुअत बा जीजी। हाँ, फुरई रे ललकी। हाँ जीजी, वही के मारा गैसिया महंगाई गई बाटे। गैसिया विदेश से आई नाई पावत बा लड़ाई के मारा। वही के मारा जीजी गैसिया वैसिया खूब महंगवाई देहे हैं। अरे मोरी बहिनी, एकरे माने बहिनी अब जबले लड़ाई होए तबले गैसिया ही ना मिले। ना मिले जीजी, कहाँ से मिले? जब हुआँ लड़ाइये हुअत बा त कहाँ से गैस सप्लाई होए? अहि रे मोरी मैया, तब तो बड़ी गति होइ जाए जीजी। हम तो यही ठंडी में भले चूल्हा बारी लेत रहन, लेकिन गर्मी में जीजी जब कहाँ हम चूल्हा के नगीचे जाई, हम गैसिन पर खाना बनावत ही रहन है। उहे दशा तो हमरो बाटे दखिनहा बहिनी। 3-4 महीने जब तक गर्मी रहत बहिनी, तब तक हम चूल्हा के डाँड़े जाइत ही नाय, एकदम ताकित नाय चूल्हा के वारी। अगर कहियो इमरजेंसी में चूल्हा बनाई ली थी बहिनी, तो ऊ अंधुआरी होइ जात हमरे, ऊ अंधुआरी पूरी देहिया लाल लारी। लेकिन अब कैसे बनउबू ललका जीजी गैसिया पे खाना, जब गैसिया न भरी जाए तो? उहई तौ रे दखिनाही, उहे तो बड़ा टेंशन होइ जात बा हमरे। ए बहिनी, हम तो सुने हई कि इहे एक आध महीना जेका भरवावे के होए भरवाई लिए गैस, नहीं तो एकदम से मिलबई न करे। पता नाई जीजी, जब अबहिन ई गति बाटे, तो एक आध महीना बाद तो खतमई होइ जाए गैसिया। हे जीजी, हमरे तो डबल सिलेंडर बा, सोचत हई कौनो खान उहे दूनो भरवाए पाई जाइत, त जान लिया पूरी गर्मी हमार पार होइ जात। हमरे डबल सिलेंडर बा जीजी, हमहू कौनो खान जुगाड़ लगवाए के दूनो सिलेंडर में भरवाए लेबे, तौने गर्मी में चूल्हा पे खाना ना बनावे के पड़े। तब तो बहिनी हमरे दू सिलेंडर बाटे कि तो हमहू भरवाए के धइली। लेकिन जीजी जवन कहतिया कि बड़कऊ गवा रहे, सबेरवा से लइके संझा ले लाइन में लाग रहे, सिलेंडरवा नाई मिला, तो कैसे भरवावा जाए? अरे ललकी, वो मनसेधू हुए, मनसेधू चाहे जहाँ जाते सही से काम नाई कर पउते। अगर अपने सब चला जाए ना, तो देखित कैसे नाई गैसिया भरते। हम तो सोचत हई ना कि चली अपने सब बिहान सबेरे बहिरियावा जाए सिलेंडर लइके, और चल के अपने भराई लावा जाए। और ज्यादा करिहैं ना भरिहैं ना, तो जैसे नलकवा पनिया भरे ताई पाइपिया छोड़ छोड़ अपने सब भर ली थी, वैसे गैसिया पाइपिया छोड़ छोड़ गैसिया भर लिया जाए सिलेंडरवा में। सही कहती हो जीजी, बैठे काम न चले, जबले 13 दिन करा जाए तबले जान लिया गैस मिले ना। ए जीजी, हमरो इहे जवन एक आध दुई झउआ उपरी बा उहे बाटे, एतना कई दिन चलबई करे, आखिर गैसिया ना भरवाए पाउब जीजी तो होइ जाए बड़ी दिक्कत। चला जीजी, हमहू चलब गैसिया भरवाउब। अच्छा सुना ललका दखिनहा बहिनी, चला खाना वाना बनाई लिया जा, आ तिनची सइगरे खाना बनाई लिहू। सबेरे तौने बासी बचा रहा है, और उहे बासी खाए खाए सब जनी बहिरियाए पारा जाए। और लइके चला जाए, देखित कैसे नाहीं भरत है दहिजरा पूत है। अगर ना भरिहैं उछिन्नी गाड़े गैस हमार ना, तब केहू गैस हम भराई न दियब, इहौ जान लइहैं। ई कुल बहिनी वनही योगी जी और मोदी जी के जाति हुअत बा और कुछु नाहीं। सही कहत है जीजी, वनहन बीचे सोना चांदी महंगवाए दिहिन, तब के देखत हऊ सिलेंडरवो महंगवाए दिहिन। मान लिया जीजी गहना गुरिया मनई नवो पहिरत रहा तबो चली जात रहा, लेकिन अब खाए बिना थोड़ा चले। जानत है ललकी दखिनाही, बिहान चला जाए सिलेंडर लइके। अब अगर सिलेंडर ना भरा गवा, तब सिलेंडर वहीं बहाए दिया जाए और चला जाए वहीं योगी जी और मोदी जी के घरे रहा जाए, वहीं खावा जाए, वहीं रहा जाए। हाँ, कह दिया जाए जब सिलेंडर न दिया बा तो हमरे सबका यहीं खावा आवा। सही कहत हऊ जीजी, जौन 5 किलो राशन दियत है नवै देइहैं, वहीं अपन अपने घरे बनवइहैं, वहीं सबका खवइहैं। हम तो अपने बूढ़ा का, बुढ़ऊ का, अपने लड़िकन का सबका लइके चली जाब। कह दिया लिया, आई गया ना, वहीं बनावा खवावा। आई हाँ जीजी, और का करे, और कौनो रास्ता तो नाई ना। अब गोरू बछरू हइये नाई है कि ऊपरी कंडी हुए ज्यादा। ये चार ठो ऊपरी कंडी केतना दिन हमरे चले भाई जीजी? हे जीजी, जैसे अपने सब बचपनवा में देखत रहन है, संझा होते घरे घरे धुआं निकरत रहा, चूल्हा बरत रहा, वह जमानवा लागत बा फिर लौटी आए। हाँ ललकी, एकदम सही कहत है। अच्छा हे दखिनहा बहिनी, तोहरे तो एक बछिया हइयो बाटे, अपन गोबरा पाथत हऊ, एकाध झउआ कंडिया हमहू के दे दिहू। चुप रह तू जीजी, हियाँ अपना पूरा ही नाई धरइया बा, अब हम से तुहू को बाँटी दिया भाई। तुहू नाई पाथ लिया तू जीजी कंडिया, अबहीं तो घाम हुआ भाई करत है। कहाँ से पाथी बहिनी, हमरे न गाय बा, न भैंसी बा, न पड़िया, न पड़वा, न बछिया, न बछवा। एठी छगड़ी तो बाय नाई बहिनी, न छगड़िया के पाथी, छगड़िया के गोबरा से पाथी दीत कंडी। हाँ? अब तो लागत बा बहिनी जवन दिन आवे वाला बा कि कुकुरो बिलरिया के गोबरा ना बचे, वहू सब इस्तेमाल कइ लइहैं। हाँ? अच्छा हे जीजी, ऐसे हाथे फाथ धरे बिना काम ना चले। जैसे कहत है ना, वैसे करा जीजी, बिहान चला सिलेंडर लइके। न होए जीजी, एकाध ठो डीसीएम उसीएम बुक कइ लिया जाए, वही लाद लिया जाए कुल सिलेंडरवा। हम तो कहत है जीजी, आरी बगल से अगर जुगाड़ लाग जाए कि एक सिलेंडर खाली हुए, तो चला उहो भराई लिया जाए। सही कहत है बहिनी, सिलेंडर महंग हइये बाटे, सब भराए थोड़ा होइहैं, सबका खाली हुए, केहू न केहू तो जुगाड़ लागिन जाए, दुइयो तीन सिलेंडर मिल जाए तो काम होइ जाए गर्मिया भर का। चला जीजी, टोला पड़ोस में सबके खिया पता लगावा जाए, केकरे सिलेंडर खाली बाटे, और जेकरे न भरवइया हुए, ओकर सिलेंडर मांग लिया जीजी। अब वही प्रधान वाला डीसीएमवा बुक कइ लिया, और वही पे लाद के बिहान लइके चला जीजी। अरे दखिनहा बहिनी, प्रधान का डीसीएमवा मिले या ना मिले, हम बिहान मोड़वा पे लाद के लइके जाब सिलेंडर भरवावे। का योगी जी, मोदी जी, तंची हमरे सबके दुखा विपतिया देखा। अब बतावा, इतना महंगा सिलेंडर कइ दिहा, 1500 रुपया, कैसे भराए पइहैं किसान मनई? एक तो मोबाइल के रिचार्ज इतना महंगा होइ गवा, 300 रुपया रिचार्ज भरावे ताई पैसा ही नाहीं जुड़ात है। अब सिलेंडर ताई महामारी होइ गई बा। लागत बा अब जिए नाहीं देबे यहाँ योगी जी और मोदी जी। देखा योगी जी, मोदी जी, हमार बात ध्यान से सुना। सिलेंडर सस्ता करा। हाँ, ऐसा काम ना चले। जौने हुअत बा तौने महंगावत चला जाता है। पहले तो सोना चांदी महंगवाई दिहा, वारी नोटबंदी कराया, तब मनई बर्दाश्त कइ लिहिस। फिर वहरी कोरोना आइगा, कोरोना मनई केतना झेलिस। केतना दिन से पैसा जुहावत, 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 जुहावत सोचे रहन अब की गटई महके मंगलसूत्र लेबै। अहो देखा, जब हमरे पैसा जुहान, तो पता लाग सोना 1-1.5 लाख, 2 लाख पार होइ गवा। 25,000 का मंगलसूत्र देख के आए रहन, हेतना बड़ा रहा, जवन थप्पा की तमाशा। वह मंगलसूत्रवा गयन लिए, कहत है 80,000 का बाय। अब हमरे लगे बहिनी 25,000 बा, तो 80,000 का कहाँ से खरीद पाउब? हम कहन, "भैया, हमें 25,000 वाला दे दिया।" 25,000 में हे एतना बड़ा नीनी भर के पत्तुल के देखाइन, हमरे आँखिन न लागे। अब ये ठिकात नाय ना योगी जी, मोदी जी। मान लिया अपन शौकिया तो हम बुताई लिहन, नाय खरीदन मटर माला, त का ये पेटवा अपन पाटी ली, खाबो न करी, बनौबो न करी, काहे गैसिया महंगवाई दिहा? देखा योगी जी और मोदी जी, लड़ाई झगड़ा अपनी जगही बा, और भूख पेट अपनी जगही बा। घर में केतना लड़ाई झगड़ा हुअत है, लेकिन मनई खात है जरूर, पेटवा भरे जरूर। और खाए न मनई तो टहल कैसे करे? तो योगी जी, मोदी जी, हमरे सबके समस्या कुछ समझा, ई गैस वैस के महंगाई हटावा, सिलेंडर हमरे सबका दिया। मान लिया ठंडी में चूल्हा बारि बारि, तपता बारि बारि खाना बनाई लिहन, खरपतवार जला जला हमरे सब। अब गर्मिया में का बारब, का अपन हाथ गोड़ लगाए के खाना बनाउब? तू सब मुख्यमंत्री, प्रधानमंत्री बनाए हा, तो कम से कम आपन कमावा तो ढंग से करत जा। आ ना कइ पावा तो उहो बतावा। और नाही त का, तोरे सबसे राज काज ना चलत हुए ढंग से, तो बतावा। प्रधानमंत्री बनाई दी, प्रधानमंत्री अपने जीजिन का बनाई दी। नाहीं ललका जीजी, बड़की जीजी प्रधानमंत्री बनाई दिया, आ तू बन जा मुख्यमंत्री। अरे तो हमका जौने दिन योगी जी बनाई दीन प्रधानमंत्री, वही दिन तो जान लिया पूरे इंडिया के सफाया कइ दियब हम। हाँ? अरे हमरे कहे के मतलब बहिनी, ई महंगाइया जौन जौन सब चीज पे लाग बा, सब हम हटाई दियब है। एकदम बहिनी सब चीज सहता कइ दियब। पेट्रोल तो बहिनी 25 रुपया लीटर कइ दियब। अब ओकरे बाद बहिनी सोना 40-45 हजार रुपया तोला। सिलेंडर तो ज्यादा ना घटाउब, लेकिन 500 रुपया तो कइ देबे। 500 रुपया में चाहे जितना सिलेंडर धका धक भरावा। देख लिया योगी जी, हमार बड़की जीजी तैयार है गद्दी बैठे ताईं। अब गैस अगर ना सस्ती किहा, तब जान लिहा गद्दी छोड़े ताईं तैयार रहे। हाँ, हमार जीजी गद्दी बैठिहैं और सब चीज सहता कइ देइहैं। पहिले चला बहिनी खाना वाना बनावत जा, अब बिहान सबेरे चला जाए सिलेंडर लेके भरावे, और ना भरा जाए तब वही लागे बताई, सीधे हम विधानसभा भवन में कूद जाबे। सिलेंडर पै छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई। सिलेंडर पै छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई। ना हमरे लकड़ी बा, ना हमरे उपरी, ना हमरे उपरी हो, ना हमरे लकड़ी। चूल्हवा हम कैसे जराई, सखी दिनवा कैसे बिताई। चूल्हवा हम कैसे जराई, सखी दिनवा कैसे बिताई। सिलेंडर पै छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई। पहिले जौ जनतेउ भैंसी नहीं बेचतेउ, पहिले जौ जनतेउ भैंसी नहीं बेचतेउ। 70,000 कहाँ पाई, भैंसी हम कैसे मंगाई। 70,000 कहाँ पाई, भैंसी हम कैसे मंगाई। सिलेंडर पै छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई। सिलेंडर पै छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई। अरे मोरी मैया हो, बड़की जिज्जी, ललका, दखिनहा, सब जनी जाती हैं सिलेंडर भरावे। एकरे माने बहिनी गैसिया मिलत बाय। ला बहिनी, इन्हीं सबके पाछे पाछे हमहू लाग जात हई, जहाँ यही सब भरइहैं वहीं हमहू भराई लेब। कई रोज से बहिनी परेशान होइ जात हई, दहिजरा पूते सिलेंडरवै ना भरते। रोज दौड़ दौड़ जा, रोज लौटाई दियत हैं, 1500 रुपया देहे नाई भरात हैं। हमें लागत आज जिज्जी कहूँ जुगाड़ लगाए हैं, हमहू जात हई पाछे पाछे। सोना चांदी पहिले न दिहा महंगाई, अरे सोना चांदी पहिले न दिहा महंगाई। अब काऊ चाहत बाट्या दालियो भात ना खाई, अब काऊ चाहत बाट्या दालियो भात ना खाई। एतनी बा घोर महंगाई, बतावा खर्चा कैसे चलाई। एतनी बा घोर महंगाई, बतावा खर्चा कैसे चलाई। सिलेंडर पै छाई महंगाई, बतावा दिन कैसे बिताई। सिलेंडर पै छाई महंगाई, सखी दिन कैसे बिताई। सुनि लिया योगी जी, सुनि लिया हो मोदी जी, सुनि लिया योगी जी, सुनि लिया मोदी जी। कुछ तौ जुगाड़ करा मिलैया लापे जी। हाँ? कुछ तौ जुगाड़ करा मिलैया लापे जी। जनता का रहा भरमाई, बतावा दिना कैसे बिताई। अरे जनता का रहा भरमाई, बतावा दिना कैसे बिताई। चला बहिनी, जात है सिलेंडर भरावे। अगर आज हमार सिलेंडर ना भरा गवा, तब घरे अउबे न करब, सीधे योगी जी और मोदी जी के घरे जाए के रहब, वहीं खाब, वहीं नहाब, वहीं सोउब। यहाँ बहिनी, जब सिलेंडर फलेंडर रहबे न करे, तब खाना पीना कहाँ बनाउब? एसे अच्छा बा वहीं खिया जाए के रहब, न चाहे सिलेंडर मिले, चाहे जाए चूल्ही भार में। हाँ?